जीजी, देखत हई पूरा घर रपा रप कइ दिहु लीप पोत के। हाँ बहिनी, का करी, लीप पोत डारन पूरा। वह पीछे ओसारा, अंगना, दूनो कोठरी, ड्योढ़ी, दुआर, देखत नाहीं हो, पूरा चमना चमन कइ दिहन। ए बहिनी, अगर लीप पोती न जाए तो का तीज त्योहार, अब दिवाली नचकान बाय, तो कुल टाँड़ टूड़, जाला जूला कुल झारी झूरी डारन, एक न छोड़न। कुल अरतन बर्तन कुल मने माज धोई के जौन धराऊँ वाला रहा उहो उठाई के कुल टाड़े दोबारा फिर पोछन, धरन, झारन, झूरन। घरिया में एतना बहिनी कचरा धरे रही बूढ़ा हमार, कुल झार पोछ के बाहर नु करन, साफ सूफ होइ गया। अब सोचत है दू ठो कथरी बा, वही पर खोल चढ़ाई दी, दू ठो साड़ी छोटी बा, वही खोल चढ़ाई दी, चिक्कन मुक्कन होइ जाए। हाँ बहिनी, अभी दिया उआ लावे के बा। हाँ, अरे बड़ा महंग देती रही दियवा रे तोरा, बड़ा महंग देती रही कि मने लेवही के हिम्मत नाई भा हमार। हाँ जीजी, हमहू तो पूछे रहन, बहुत महंग रहा, यही नाते तो हम लिहन नाई। झिनकू के बप्पा कहन कि रहे दे, हम बजारे से ले आइब। अब की बहिनिया नीक नाई काम करती बा, अब छोड़ावे के परी, एन्हे लागत बा बदल दे के परी। हाँ, अरे जीजी, मोमबत्तियो तू मंगाइबू? हमहू सोचत बाटी एक पैकेट तो मंगाई ली पतरवड़ की। हाँ, और चाहे मिठाई में का मंगाई जाई जीजी, रसगुल्ला रसगुल्ला बनाए दीन जाई कि लड़के खाए पी लेइहैं। अब अइहैं गुझिया गुलगुला बनबे करी, ओका तो बनवही के बा, दाल भरी पूरी बनाए डारब। बहिनी, हमरे तो मालिक के अब की आर्डर बा कि नाई कचौड़ी बनाओ। अरे उड़दा वाली और कवन, कचौड़ी बनाओ और छोला बनाओ। तो कचौड़ी छोला तो बनइबे करब बहिनी। और गोझिया गुलगुला हम सोचत है एक दिन पहिले बनाए लेब। हाँ, सूजी उजी मंगाए लिहे बाटी, खोआ नाई मंगाई, नाई बहिनी, का करी। अब सोचत बाटी ढुड़कुल्ले बहू खिया से कह दी 2 लीटर हमें दूध दे दिए, और वह खोआ हम खुदे जराई लेई। हाँ, खरीदल का महंगो पड़त है बहिनी, बहुत महंग पड़त है। और नीक के नीको नाई होत, और कहे है 2 किलो अगर मिली जाए दूध, तो हम सोचत है खोआ घर ही चलाई के और बढ़िया गोझिया बनाए डारब, लड़के खइहैं। अम्मा, 2 ठो रुपया दे दे, हमें टापी खरीदे के बा। भाग जायु हमरे आँखी के सामने से। जब देखो तब आज झोंटा खोल के कहन तेल लगाई के और नीक के ऊपर बांध दियो, लेकिन नाही, हमेशा 2 ठो रुपया दे दे, 2 ठो रुपया दे दियो। जैसे एका कहित है कि तख्ती तनका अपन लीपी डार, पोती डार। हाँ, करिखा धरे बाटी, लेकिन ई बिल्कुल सुनती नहीं। आई छोटा मन कहत है इनके आग लगाई दी हम। अम्मा, अम्मा, 2 ठो रुपया दे दियो, सब पटाखा फोड़त बा, पिस्तौल अम्मा कहती मंगाई दियो, बिहान बाबूजी जइहें तो। भाग जा, भाग जा, हमरे आँखी के सामने से भाग जा, भाग जा। जा जीजी, दे दिए होती, बेचारी मांगती रही, भगाई दियो। तू नाई जानती बहिनी, दिन भर ये करी है काम बा। अम्मा 2 ठो रुपया दे दो, अम्मा 1 ठो रुपया दे, कहूँ नल्ली आवत बा, कहूँ टाफी आवत बा, कहूँ हऊ चटवा खोंचवा वाला बनवारी, ऊ दही जरक पूत रोज आवत है, घंटी बजाए। अरे अब तो ये फैशन चल गया बा, घंटी बजावत। पहले रहत रहा, चलो लड़की अंदर अंदर रही, ना जान पाओ, घंटी बजावत ही, दूरिया रहत ही, लड़के कुल जानत ही। हाँ, मारत ही, काव कही, तुहू बहिनी कहाँ, कौन कमाई बा? ये धान गोहूँ, 2 कुंटल गोहूँ बेचन है, तब जाके दीपावली में जौन थोर बहुत सा सामान मंगाए पावत है बहिनी, कहाँ इतना रुपया धरा बा? हाँ, केन के लोगन करती रोज पूरे करी। देखा बहिनी, ललका हमसे साफ सूफ ना रहे कुछ तो हमें नीक ना लागत, तनिको नीक ना लागत। हमार कपड़ा फाट रहे, लेकिन चिक्कन चाहिए हमें। हमार घर चुअत रहे, लेकिन लीपा पोता एकदम बैठो तो मन खुश होइ जाए। हाँ, अब गोबर उठाई के, अरे अपने कहाँ गोबर, कहाँ गैया, कहाँ एक ठो बछिया बा, गैयो बनाई रखे है। हाँ, ढुड़कुल्ले बहू किया से उन्हीं भैंसिया लागत, उन्हीं के भैंसिया के लायन, 2 दिन मांग के लायन। भाई गोबर तो ढेर लागत है, इतना बड़ा खंदी लीपे पर। हाँ। ठीक बा जीजी, तू तो भाई अपना चिक्कन मुक्कन कइ लियो, भाई हमारो कुछ कुछ काम बाकी बा, चलत बाटी। जा भला भय, थोड़ी देर और बैठतिउ तू तब और बाटी आयु खड़े खड़े, दुइ टोक बैठबो न किहू, दुइ टोक बतुआए लेतिउ। तो का बैठतिउ, चाय वाय बनाइत? नाहीं जीजी, चाय वाय नाहीं पियब, हम चलत बाटी अब। यस कहत रही जैसे लागत रहा हमरे मुर्रा लागत बा चाय वाय। अरे एक ठो आवत है, केउ पूछ लेत है, अपना जाइत है बातें नाहीं पूछती। चली अपने माई से पूछी का भवन के कुछ काम वाम खतम भय वहीं की वहीं बाझी हैं।